ओ सटकुआ। दिन भर सटक, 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 जब देखा तब सटक। ससुर सटके के काम लागेला, फटक के कौनो कामे ना। ओ फटक। अरे कहाँ दिन भर ताला बंद करके घूमा करा था? अरे ताला के चाबी तो ससुर लेटरिन के अंदर घुस गई। ना खेती जाएगा, ना बारी जाएगा रे, कम से कम खेत बारी देखा करा। अरे खेते गए रहली है ससुर, आलू ऊपर फरल बाटे, नीचे जे सुखा गइल ऊपर आलू फरे कि नीचे फरे? अरे जैसे देखे बानी वैसे पहले बतावा। खेत देख के आओ, खेते में का हो रहा। अरे देख के आवत नहीं हो, हमार नाम बाटे सटक, सटक, सटक। हट। अरे राम, जब देखा तभी पटक हमके पटकते रहे लहू। अरे राम राम। अरे जात हई, काहे मारत हउआ हो? अब चला संगे चल जाए। देख के आओ। अरे जाओ। संगे, संगे चला, संगे चला। आज तो बड़ा शरीरिया पिरात है। झटपट। झपट सार अपने घोड़ाई थे का? हाँ, लपट, का कह रहे हैं? लपट, लपट। गलती होइ गई हो। गलती होइ जा। अरे, छोट होके मारा नहीं, मारा तो है, तो भैया मारे। सोवे की कौनो टाइम आए? हैं? बड़ा शरीरिया पिरात है यार, आज शरीरिया। का कतो कूटे गया है का? का हुआ, कौनो मेहरारू जाए हुआ का, फिर कूटे जा फिर का? का? शरीर पिरात है, शरीर पिरात है। कहा था? अरे, एक काम कर दे यार। छोट होके हमरे बड़ावा बैठे आई यहाँ ही। हमार मोबाइल फूट गा, मूड़े में चोट लाग गए। चोट लाग गए का करी? नीचे बैठा करा, हमें छोट मनई का नीचे बैठे यार है, बाकी ऊपर। उठी, अद्धी लाओ जाइए तुम तो। का भाई? ई का भाई? ई आँखी मारे आई हम। पर अभी है का रे? हैं? कहाँ है बताओ? पकड़ पैसा। दू अद्धी ले गया, फिर आँखी मार, मार कनपटी बहिन। अरे। काला भाई कहाँ है? दू अद्धी ले गया, दू अद्धी। कौन? नाम बताओ। जो मिले जा, 1000 रुपया है, जा। ठेका पर से? नहीं, हमें घर से लोग का। जाई तहन जा। झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम सराबी। अरे ससुर के नाती कोनो बेटी नहीं है का? अरे, अरे यार, आँखी न मारा ना, मार देब चबाटा खींच के कहत हई। अरे सटकुआ, कहाँ जात है? अरे हम कहीं जाए तो उसे का मतलब है? कहाँ जात है? अरे हमके छोड़ दे यार, कहत है तो। हमार नाम है सटक, सटक, सटक। हम हट जा, आँखी न मरिया, न मार देब चबाटा तोके कहत है। हमार आदत परी है यार। अरे तोर आदत परी बा, हमारो आदत ही परी बा, का करबे रे? तो इते जैसे हुमक जाइया देखात। निकल जा, हेने से कहत है अब। चुप रह, कचर दैया। कहत है निकल जा, हेने से गुस्सा मत देवई है। काहे गुस्सा है? अरे हम जमींदार है रे। ए, तनक जमींदार के तब भाई के दाबी त किच, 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 किच पादत। हम कहत है तू चल जा हेने से। कह दिया कि रास्ता खाली कर दिया है जगह से। अरे हेने से निकल ले, कहत है ना घुसा दे डंडा ठोके हम कहत है। अरे हमार बात समझ लो ना तो हम चबाटा मार दे। अरे राम, ससुर के नाम तो के अब बिना मार दे, छोड़ ना बता। छोड़, छोड़, काहे बरे ना होता है भाई? हमके आँखी मारत रहे जाहो। या देखा, फिर से आँखी मारत नहीं, आँखी काहे बरे मारत है भाई? अरे। अरे भैया। तू आपन आदत सुधार लिया। का करे आया है यहाँ मेरे भाई लगे? तू हमार भाई जौन शराब का पठाई। तो शराब मंगाई, शराब लेके अपने घरे जाते हैं। हम जात रही, हमरे मार दी धक्का। ऐसे कसद मार दे है, तो खुदे नशे में होई हा। अब लड़ाई दंगा ना करा, तू अपने घरे जाए, अपने घरे जाए। हम भैया जा रहे हैं। हाँ, जाओ। ठेका पर। हाँ, जाओ, ठेका पर जाओ। शराब लिया, कुरकुरा लिया। अरे, चलत हई जमींदारी से बता के तोर न गांड तुड़वा देनी ना, तो हमरो नाम सटकुआ ना। ओ, जमादारी हम निखार के लाके आओ। जाओ। जहाँ का पटाई थे, वहाँ लड़ाई दंगा करके चले आवा था। अरे, हम खेत देखे गए रहली, ससुर पता नहीं कहाँ से रास्ता में गिर गए। देखा, अरे, बात कर रहा यार, बैठो है, चाची। हाँ, का बैठा? हाँ, बात करे जहाँ, वहाँ टटेरे बना के आवा था। कहाँ रहा जात हत्ती बेर के डाल कुल झगड़ा के रहा तू सब जने? अरे, इन्हें पटक से पूछो, इनके मालूम हो, हमके ना पता। नहीं, नहीं, तू जहाँ जात हो, झगड़े के क्या झगड़ा होत हो? तू करा रहा, पूछा हमसे। हाँ? अरे, उ ससुर दारू पी के बैठल रहल, हम जात रहली ससुर। ओके लगे टोका तो जाए में नहीं रहा। दारू गांजा पिए गए हो कि तू अपने खेते में अड़े गए हो? अरे, उ रास्ता में मिल गइल, हम ओके पास ना गए रहली। तो वहाँ से बाहर चले जाते तू। अरे, बहरे रहली तब तक पकड़ पकड़ी के पकड़ा, झपट के झपटा मारी के बेटा, हमारे नहीं, नहीं, का भाई, थोड़ी जान बना लेते हैं। तू बताओ तो ना हमसे। चलो ठीक बा, अगली बार झगड़ा करिए तो फिर लेके चलो। हाँ, कल लेके चलो, तुम बताओ, जौन दारू गांजा पी के जात लड़के खेते में आवे तो जौन है, वहाँ छेड़खानी करा थी। ठीक बात है, हम देखा दिखावत रही तो तू के ना। हाँ, दिखाया तू उनका। नहीं, कहाँ से चला गया? दारू मंगाई से। झुम सारा पी, झुम बराबर। भैया, अरे ठेकवा पे देर होइ गया है। एक बोतल 1 घंटा होइ गया दारू मंगाए हुआ। अद्धी अद्धी मंगाया का इसकी बोतल। कुरकुरावा है। कुरकुरा लेके आई है। पी लिया, अब तनी के कुरकुरा लाए हैं। अरे दुकाने वाला वही तर। तो हम यही बात समझाई तुमका, हैं? अरे हाँ, मुचुक गए। चल, चल, जा खेते जा, जा भाई खेते देख के आओ। दारू पिए हम हो, दारू पिए सरो के, हियाँ हमका बोन तो चुआवे का मुँह में मिला नहीं ना। जाई अब खेते जाई, बारी जाई, धर धर पैसा चल। चंदैला सारे काहे कहाँ पाले हन हम यहाँ? खेते जाई, बारे जाई, बार छोला छोले जाई, आलू खोदे जाली, सब वही मा, सब कुछ बताओ। अब बड़ा बड़ा आलू मचा घम। आहा। ससुरा, आलू, आलू बढ़िया बढ़िया फसल चलत है। बनी। आहा, आलू कूटो घम, लाल लाल, पीले पीले, उज्जर उज्जर खरे हैं। का बताई कान है, कब फरा है आलू। बड़ा मजा आवत है खेती बा। ससुर के नाती तो हमरे खेत में बैठ के का करत हउआ हो? अरे। ससुरा, हमरे खेत में लेटा ससुर के नाती जे के देखा बैठ के। अरे, ससुर निकल जा, है नहीं तो मार ये काट कर जाए तो हाथ ससुर के नाती। अरे मार, करिया, हरिया टूट गए। का सो? लड़ाऊ चंद, का करत हो? का करत हो तू? मार, का रे? मार। का भा, का भा? मार, मार, करिया बेंग होइ गई। आ गए। कौन मारी से? वही चटकुआ, पटकुआ, लटकुआ, झटकुआ। अच्छा, वो जौन सार है का? हाँ। छोटकवा? हाँ, वही, वही। पता नहीं वही हिम्मत। का, जब भी कुतिया, तब भी हमारी छाती को मुँह अच्छा कर। बल खत्म होए। अबे तो मुझको नहीं सारे तार में देव कर मारो सारे बहन। या, तू मारा। तू चल, मारा, चल, वो चल, मार। चल। चल, पटक दाओ, टांग चीट दाओ। अरे ए भैया पटकू। हाँ झटकू। अरे खेत में ससुर आलू खोदत रहन, झगड़ा हो तो गइल। तू का करत रहा हुआँ? अरे वही तो मार ली ससुर का बाटे, अपने जमींदार के बोलावे वो। ये गग्गा होए कौन जमींदार के बुलावे का? हमार नुकसान करे। कैसन आदमी होगा लड़ाई करे खातिर? लड़ाई करे तो का उससे कमजोर हन का? आओ, चला, चला। ससुर, जो ढाक आओ। चला, क्यों ना जमींदार? चला, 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 देखे तो कौन आया है आलू खोदे? हाँ, तो मैंने कहा, हम आलू खोदा दिए थे। चल। हाँ? जल्दी चला। मार दो साले का। इतनी हिम्मत साले खोई गए। वो हमका इतना मारी से। कहाँ, कहाँ, मैं बताओ तो। या मारी, या मारी, या मारी। पहले सुन लिया, अगर ज्यादा तोहरे जवानी होए तो निपट लिया हमरे भाई से। बता दे, निपटबे? यह देखा, हुक्का मारा चला। ए, तू ज्यादा ना बोल्या। क्यों बीचे में बीचे में तू ना बोल्या। तू हूँ ना फिर बीचे पर। तुहार भाई है, अकेले निपट लिए। हाँ। तो इसे निपट, हम इसे निपट। लड़ाई, लड़ाई स्टार्ट। जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय। भैया गिराए दे। निपट ले। हाँ भैया, पूरी तो हुरा, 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 हुरा। झटकवा तू। जरा ऐसा ना कर। चल बैठ भैया, चल बैठ, रगड़ दे, गिल्ली घस पूछ झर जाए मोछा। हाँ, हाँ, ठीक है, राइट, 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 राइट। मारे लाठी उठाई। हाँ, क्या, क्या? नहीं देखा? निकल जा, है नहीं तो। तू ठीक है, हो जा। देखा? निकल जा, है नहीं तो। निकल, है नहीं तो। ला तो, ला तो डंडा। मार ससुर के लात। चुप्पे, चुप्पे, यहाँ तो भाग लिया। भाग लिया, भाग लिया। अरे का करत रहल, मारी ससुरा गड़िया टूट गए रे बा। गड़िया टूट गए, भोगते एक गोड़ टूट डाबा। अरे यार। आगे तो है। अबे खुदे भागी ही। भाग गई बा। हाँ, का? अरे मिली तो ससुर के गाड़ी में हम लाठी घुसे। हाँ, भाग गए खुदे। चलो, चलो, चलो। चलो, चली। आओ, चलो। चला। खुदे भाग गए।